मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वज, मंगलम पुंडरीकाक्ष। हे बहिनी, आवा लौटू बाव, तोहू चूम चाम के हटा जल्दी, और कार्यक्रम आगे करब हम। नहीं कहबू कि पतोहिए के ना छुए दिहिन, भेव विचार करिन है। अरे चुमाहू जो चलली लौटू राम का मेहर हो, चुमाहू जो चलली। अरे चूमी चूमी दुलहिन के देहली आशीष हो, जियहू दुलहिन रानी लाख बारिस हो, जियहू दुलहिन रानी लाख बारिस हो। चुमाहू जो चलली लौटू राम का मेहरी हो। हे बहिनी, मिठाई बाव, तो चुमे को चुमा और हम आगे कार्यक्रम करी। आवा, आवा, जल्दी करा। आवा, मिठाई बाव, आवा। हला, हाई पाती ला, दूब ला, शुरू करा। ला, पकड़ा। अरे चुमाहू जो चलली मिठाई राम का मेहर हो, चुमाहू जो चलली मिठाई राम का मेहर हो, चूमी चूमी दुलहिन के देहली आशीष हो, जियहू दुलहिन रानी लाख बारिस हो, जियहू दुलहिन रानी लाख बारिस हो। तहू चूम ले रे। अब कई जने भने पाँच जने हो गए, तब उ का बेचारी चुमाए? आ, चूम लेवइ दे। उ अब मलवा फुलवा छिड़कवा दे, तू अब का छह जने के करबू? दे दे माला फूल। आरती करवा दे। हाँ। आरती के लिए पहले तई दुलहिन है, नई बहुरिया है। वो फूल ले ला, ये तई रच के आरती दिखाई के। पैसा दे के। हाँ। हाँ। चल, अब धर। अब चूम। माला ले ला। और वो फुलवा ले ला। फुलवा ले ले बउरही। अरे चुमाहू जो चलली कतवारी बहू का मेहर। का गावत है रे? कतवारू का लो ना। हाँ। हाँ दीदी, कतवारू। अरे चुमाहू जो चलली कतवारी राम का मेहर हो, चुमाहू जो चलली। अरे चूमी चूमी दुलहिन के देहनी आशीष हो, जियहू दुलहिन रानी लाख बारिस हो, जियहू दुलहिन रानी लाख बारिस हो। आ ना, ना गाइबू का? तेन हो गाय दे। नाहीं बे, हम के का गई हैं? जियहू दुलहिन रानी लाख बारिस हो। ए छोटका हो, अब बहिनी तू कुल सामान थमावा, पहले सोहाग वाला, पहले सोहाग वाला, सोहाग वाला थमावा। ए तो डिबियन भरी सोहाग बेटी जतन से रखियो ना। और सब थम, थम, थम। हाँ, रच के छुगाई दे पतोहिया का हमरे सोहगवा। ए तो डिबियन भरी सोहाग बेटी जतन से रखियो ना, ना लाए तेरे पापा, ना लाए तेरे चाचा, ना लाए तेरे पापा, ना लाए तेरे चाचा, तेरे लाए हैं सैया, इसको जतन से रखियो ना। ते तो लाए हैं दामाद, बेटी जतन से रखियो ना। अरे बहिनी, छुआ दे पतोहिया के, आपको लियावा। ए तो डिबियन भरी सुहाग बेटी जतन से रखियो ना। ए तो डिबियन भरी सुहाग बेटी जतन से रखियो ना। ना लाए तेरे भैया, थमा हो। ना लाए तेरे जीजा, ना लाए तेरे भैया, ना लाए तेरे जीजा, ये तो लाए हैं दामाद। छोटकी, हाँ। और कुछ गाओ बहिनी। हाँ दीदी, कौन गावा जाए? एको अब तोहरे अउतई नाहीं बाटे। अरे दीदी, भुलाए गेली, बड़ ना आवत रहले सन ना, मौका भुलाए जाई। अब नहीं तार पतोहिया कौन शौक सिखले, कुछ ना गावत बजावत है। तू हमरे पतोहिया से का जवन हो देखे लागू, पतोहिया के हमरे। बेटी बैठी सिंहासन सुहाग मंगली, बेटी बैठी सिंहासन। सुहाग मंगली, बेटी बैठी सिंहासन। सुहाग मंगली, बेटी बैठी सिंहासन। गाओ रे। सुहाग मंगली, बेटी बैठी सिंहासन। अपने पापा से पैसा हजार मंगली, अपने मम्मी से सोलहो सिंगार मंगली। अपने मम्मी से सोलहो सिंगार मंगैली, बेटी बैठी सिंहासन सुहाग मंगैली, बेटी बैठी सिंहासन सुहाग मंगैली। बेटी बैठी। अरे बहिनी, रुक जा हो, पारी पारी से। और कुछ गावा हो। गौतू। सुहाग ना आवत तोरे दीदी। लो, अरे काहे न उहे गौतू। ओ फैशनदार बंदी कमरों में ताश खेले, ओ फैशनदार बंदी कमरों में ताश खेले, मम्मी के साथ खेले, पापा के साथ खेले, मम्मी के साथ खेले, पापा के साथ खेले, मौका मिले पर बंदी बंदा के साथ खेले, मौका मिले पर बंदी बंदा के साथ खेले। ओ फैशनदार बंदी कमरों में ताश खेले, चाची के साथ खेले, चाचा के साथ खेले, चाची के साथ खेले, चाचा के साथ खेले, मौका मिले पर बंदी बंदा के साथ खेले, मौका मिले पर बंदी बंदा के साथ खेले। ओ फैशनदार बंदी कमरों में ताश खेले। फैशनदार बंदी कमरों में ताश खेले। भैया के साथ खेले, भाभी के साथ खेले, भैया के साथ खेले, भाभी के साथ खेले। ओ फैशनदार बंदी कमरों में ताश खेले, दीदी के साथ खेले, जीजा के साथ खेले, मौका मिले पर बंदी बंदा के साथ खेले। ई ना बहू रानी, ई तोहार सैंडल है, हील वाली। हाँ, धर पतोह, छोटकी धर त। हील वाली है ई? ई स्लीपर है, रोज पहिरे वाला। हाँ, रखा। तो हरिया थमावा के हरिया का ए बहिनी। का जूती ह। ई ना, ई अथुआ वाला है, जाड़ा का जूती है दीदी। जाड़ा का ना पगली बा, हाँ, जाड़ा में। देखत ना छपा। ई ना डायमंड वाला है। अच्छा। जौन पहिर के मतलब हमरे यहाँ चली है, उ पतोह ई है। तीन चार ठे ले आइल हैं। तीन चार ठे दुआ करत हैं, देखत ना। हाँ? एक हमार पतोह, ऐसन पतोह देखे हो केहू का? नहीं। चाहे हम जवन दे ले, तोहार सब का फाटत हो? नहीं, वह कथी जैसे केहू के एक हमारे ए पतोहू हो, ई ना विदाई वाला हउए साड़ी। ई ना, लगभग जवन हो कि अच्छा, सदिया 1 लाख का पहन के आई हैं। हाँ, ई जवन हो कि ई विदाई वाला है। हाँ। थमा दो, हर बार थमावा। अपने मम्मी के कह दू, अपने दीदी उदी के कि हे पहिना के विदा कह दे। अहे, ई दोनों के मम्मी बहिनी का जानू? हाँ, ई जवन है तोहरे मम्मी का हुए और ई तोहरे दीदी का हुए, मन वो दोनों जने का। पकड़ा हो, धरा हो रे। हला। ये बहिनी, हमरे पतोहिया के मोबाइलिया देबू? अरे देत त हई बहिनी। ये ब्लूटूथ मोबाइल? नाही, एक में ब्लूटूथ है। एक में चार्जर है। तू सब हऊ पगला एकदम। शादी से पहले मोबाइल। ई पतोहू ना तोहार आईफोन बाटे, ना? ई तोहार आईफोन बाटे, एका ना बाद में ले जाऊ, अपन देखा चार्ज उर्ज हो, कुल सेट कइल हो, एकरे बाद वीडियो कॉल करके रोज हमसे बतियाऊ, बेटउनो से बतियाऊ, हमहू से बतियाऊ। हाँ। ई तोहरे लगे दे देत हई। हाँ, तो इहो उतार धइ दे का, लेकिन पतोहिया हमार गड़ मोबाइल तो ही रह दी। कि तोहार बेटवा देत है? हाँ, हम देत हई। अच्छा, अरे बढ़िया। बेटवा अंगूठी पहिराए तो हूँ पगला। अच्छा, अच्छा, तो उन्हें कहा दीदी, का कही? ये थमा दा, पैसा धर ले। हाँ? ये अपने का करत है ले? अरे थमावत है, कुल देत है बहिनी, काहे तू घबरान है? सोने के ट्रैक्टर ले आना हमारे बंदे, सोने के ट्रैक्टर ले आना हमारे बंदे, हमरे पापा जी की साकर गलियां, हमरे पापा जी की साकर गलियां, सिरवा झुकाए चले आना हमारे बंदे, सिरवा झुकाए चले आना हमारे बंदे, सोने के ट्रैक्टर ले आना हमारे बंदे। उ देखऊ पतोहिया गोहूँ अब पीसी उसी का? चुप रहा, समझदार जब होतू तब त। पतोहिया का अपने एक मारे गांजा है, हमार पतोहिया एकदम भरी रहा है। अच्छा। सुने नाई हऊ, दूध पूत से भरी रहा, गंगा जमुना की नाई बाढ़ा। अच्छा। ये एक मारी जब छुलुक छुलुक करे रहा पहिले से, तो उहे छुछुआही पतोहियो निकल जाए, कुछ अटबो न करे। यही के नाते भरे पूरे चलते। अच्छा करे भौजी। का? तब लगत हमार बुढ़िया ना देले रहा, तब हम छुछुआत ही। हाँ, का? तबे छुछुआत हऊ तू न, तबे तो हम अपने पतोहिया कुल भरत, जनतू ना, पतोहिया हमार न, हाँ। इनकर माई कहेन कि समधिन खाली बिटिया देब। हम कहे बस समधिन, ओसे बढ़ के हमें कुछ न चाहे। बिटिया तो तोहार हमरे लिए कुल धन, कुल उहै बा हमार धन दौलत। चला दीदी, जल्दी जल्दी करा। आओ थमा, थमा, ए। मलवा दे दा। अरे रानी, पहले मुरैया थमावा, मुरैया तो मेन है। अरे बाप रे बाप। मुरैया दे हमें। अरे माई, बड़ा मोटा। उठा। ना बा हो। अरे जनतू ना, रिवाज बा हमरे यहाँ के, जबले मुरई ना रहा, तबले गोद भराई के रसम पूरा नाहीं होत है। हमरे जिला जवार के मुरई जवन है, फेमस हवे। गोद भराई एकरे बिना अधूरा रहत है। तई धियान से मुरैया देख लो दुलहिन। हाँ। हला। धरा, धरा बहिनी। अरे माई हो माई। हला। ला धरा, हटावा। हला। हटावा बहिनी, पूरा करे कुल। कपड़ा लत्ता दे के हटावा। कपड़ा लत्ता कुल छुआए, रची रची छुआए, हटावा और धरा। तब का कर रखे हो? हटावा। चला, अब लड़की लड़के बोलाई। एमे लावा रहा भाई। लड़की लड़के बोलाई बहिनी, और जवन हो जल्दी जल्दी होए कुल। अंगूठी अंगूठी पहिरावे, कुल रसम होए, अब चली। फटाफट लड़की लड़का। ए, बोलाओ ले, ए, जो छोटकी, जो बोला के लेके आओ। जात ला दीदी, बोला के लेके आती। बोला के लेके आओ। बोला के आऊ। जा, जा। फटाफट से बुलाओ के आऊ। जल्दी बोला के लेके आवा। आवा ए बहिनी, छोटका लिया एक जल्दी हो। हाँ, जल्दी करा, बड़ी देर होत बाटे। खात पियत जाबा, कैसे चलत चलत जाबा? किधर खड़ा? हाँ, चला खड़ा करावा दुलहिन दुल्हा। महतारी, अब का बाकी रही है ना? अरे अंगूठिया वाली रसमिया। इधर, इधर नहीं आई बा। अंगूठी वाली रसम पूरा करत जा। हे मलवा थमावा ये बहिनी, मलवा थमावा। एके दुलहिनी पकड़ावा, एके दुल्हा पकड़ावा। फुलवरिया में आई बहार, भंवरवा रस लूटे। फुलवरिया में आई बहार, भंवरवा रस लूटे। ओई रे फुलवरिया में रामा जी आवे, ओई रे फुलवरिया में रामा जी आवे, मलिया लगावै गोहार, भंवरवा रस लूटे। फुलवरिया में आई बहार, भंवरवा रस लूटे। का रे, ए बहिनी, पहिरवाइबू, कहाँ गई फुआ रे इनकर? फुआ छिनरी कहाँ गई? का भौजी, का भल? पहिरवा, कहबे कुछ कि ना कहबे? पहिरावा भैया, पहिनावा, अंगूठिया। दुलहिन पहिनावे, पहिले दुलहिन पहिनावे, पहिनावा दुलहिन। पहिनावा हो मलवा। बचिया और बड़ा खोए कहत है। अरे तो फुलवरिया में आई बहार, भंवरवा रस लूटे। फुलवरिया में आई बहार, भंवरवा रस लूटे। ओहि रे फुलवरिया में जनक, ओहि रे फुलवरिया में जनक। का बहिनी हमरे भुलात हो? का जानी का बहिनी, चला। फुलवरिया में आई बहार, भंवरवा रस लूटे। हाँ। अंगुरिया तो देखात नाई बाटे। एम्मा पहिनावा, एम्मा। ओहि रे फुलवरिया में रामा जी। अरे भगवान, एक हम पहिनावा, फुआ पहिरी। कहाँ, कौने, कहाँ अंगुरिया में पहिनाई, देखात नाई बा। ना देखात है? ना। अरे भैया, ये ज्यादा तो अंगुरी तोरे आँखी का बकैती जिन। अच्छा, मतलब हाथे के अंगुरी में? अब गोड़े के अंगुरी में। का कही हम बेटउआ के अपने? अच्छा, गोड़े, गोड़े, गोड़े बच्ची जिंदगी भर मतलब लड़कइयाँ अलग कर बुद्धिया रह गल का? पहिनाओ, पहिनाओ, देर जिन कर। फटाफट चले तक। जल्दी पहिराओ। अब हमके लौकत ना हो। लौकत ना, देख। जल्दी पहिरा तो हम कितना सुंदर अंगुरिया लगत बाटे। हाँ। जल्दी जरा आरतिया देवे के। चला आरती दिखावा, आरती, आरती दिखावा, आरती दिखावा। तो हम तो लड़कई वाली बुद्धि गयल ना। अब देखत ना है बेटा। अरे बहिनी, लइका देख। चला हे बहिनी, फुलवा दे, छिड़क दे, चला। छिड़का फुलवा। तो छिड़कबू ना? हम सब का छिड़की, दुलहिन छिड़की है कि? मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वज, मंगलम पुंडरीकाक्षाय, मंगलाय तनो हरि। चला बहिनी, सगाई संपन्न होइ गए, एंगेजमेंट हमरे बेटवा के होइ गए। का कहे जात हो, ये कहे जात छुटकी? तनी जौन एंगेजमेंट। ए महतारी, हमार कुछ करे के मन करत रहा। का रे? ओ फोटो। खिंचाओ, खिंचाओ, अबे मन का ले जात है। खिंचाओ। खिंचा ला भैया।